के कहा जब मैटरवा पकड़ अरे नहीं, शायद लल्लू के जमीन रहा है। हाँ। और अखिलेश ओमन हाईवे पास करावत हैं। अच्छा, अच्छा। तो ये सब मैटर है। रस्तवा वाला? हाँ, उहे रस्तवा वाला जौन चौबेपुर, तो तू जानता है ना, तोका सब पता है। गाँव के बगलिए बाटे। तो लिया चलबे अंदर। हाँ, बिल्कुल लिया चला। ठीक है, चला जाए फिर। हाँ साहब, चला जाए। साहब, आपको एक चीज बतावे भुलाई गए हम। का हो? काल जब आप चला गए रहे ना, कैदियन अपने जेलवा के सब रामलीला खेले रहे हैं। तब तो अच्छी बात क्या है यार। अरे अच्छी बात का हुआ है साहब, उ जौन कैदिया हनुमान के रोलवा नहीं ले रहा ना। हाँ, हाँ। उ सरवा गवा सजीवन बूटी लवावे, लौटबे न भवा। कहाँ तो को यार, ओका हनुमान जी तू सीन देख जा यार, ओका सारे कई दाएँ हम छिनारम पकड़े रहे यार। तो अब निकल के हुआ यार, ओका तीन चार दाएँ हम गिरफ्तार करके ले आए, घुसेड़ के रखे रहे। वह सजीवन बूटी लवावे तक अउबे न भवा। अब सार ना आए, पहले अब चला जौन करे आया ओका करे, चला ओका हम बाद में समझब। चला ठीक है। चला बैठा, गाड़ी निकाला अपन। कहो, इहाँ रमेश वर्मा के है? हमहीं नहीं साहेब। अच्छा, वो कैसे मैटर है हो? अरे साहेब, वो हमार खेतवा काट के वो बतावता, रोड बनावता ही कहीं। अच्छा, चला। चला। आओ, आओ, पांडे जी, आवा। जब तक ना बोए रहे, तब तक ना बना पाएन। अच्छा। जब हम बोए दीन ही, बताओ, खेत हमार नुकसान कइ देत हैं। और अखिलेशवा कहाँ भोसड़ी वाला? वो तो घरे हैं। बोला के लाओ का। साहेब, ये रहा साहेब। देख ला साहेब, देख ला। देख ले। ये इतना पूरा मार दे हैं साहेब, इनके इतना कम दे रहे रास्ता। जा बोलाया ओके हो। केस ना जनान, और तो बतावा, खाली खेती नाश करता है। नहीं बुलाई के लाई? हाँ, बोला के लावा। बुलाए लावा हो। लिया के आवा ओनहू का। ओका कह दा खेतौनी तौनी यहाँ पे ले आए। वर्मा जी बहुत गहिया गहिया पेले हैं। उहे तो हियाँ ओर दे रहा, सब काट के बहाए देहेन। अरे यार, ये वैसे जनाता है यार, देखा था चाप दे हाँ, यार। दे लठिया। साहेब आए हैं। अखिलेश। तो पाड़े अनपाड़े पाए लागी मैं। और सरा का हो वर्मा जी? पीना था का है, कहो पांडे? अरे यार, हमरे कहती एक बगलिए के हैं। जय राम वर्मा जी। जय राम। पहले ही बताओ। हाँ साहेब। तोहका ई ओर दोर ना दिखान इनके जौन काट के धई दे यार रोडे पर, देखिए हाईवे पास करता है। साहेब, ई बताओ, थोड़ के आवत जाए बिना हम कहे बना ली, मान ला चार मनई रिश्तेदारी आवत जात हन, गिर जात हन, बताओ, साढ़ू हमरे आ रहे हैं, साढ़ू गिर गए हैं। हाँ, कलुआनी रहे तोरे के नहीं? हाँ, उनहू गिर गए हैं, तो हम कहे ला तहीं बना ली साहेब, ये बनावत रहे हैं। साहेब तो कमो सही करता है भाई। साहेब तउआत रहे हैं। लेकिन यार, का सही के यहाँ साहेब, ऐसे न्याय करबे? ऐसे न्याय करबे? हम कहा थे जब ना बोए रहे तब बनाए होते ने। हाँ, तब काहे नहीं बनाया है? साहेब, वो सही कहा था। साहेब, ये जामा कुछ ना, तुहूँ देखा था, आँखियों तुहूँ देखा था, देखा था। काट गिराया का जामा रहे? काट के बहाए दीन है। या देखा था, उड़ गया सब साहेब, जबरदस्ती काट डावे। साहेब, दूसरे गाँव बिचालिए पहले का भगा देना, वहीं मूड खराब होता है का साहेब। कहाँ का रहता है? वहाँ चैनपुरवा में खड़ा है। भाग, भाग चैनपुरवा। तमाशा देखा यार। अच्छा, ये बताओ। हाँ साहेब। पहले चकरोट रहा है कि नहीं? कुछ नहीं रहा साहेब। हमारे दादा एक ही साहेब पहले ऊँट लेके आवत जात रहे हैं। तो ऊँट रहे तो फोर लाइन अरे, जहाँ जहाँ लगे वहीं जा कुल बनवाई ले, यहीं का अगर बनवाई ले है। साहेब, घर आवत जाए कहा साहेब, तू पहले जितना पूछा था उतना बोला, ज्यादा बकर बकर करबे ना तो पेलब तो भाई सोझ हो जाबे तोका। हाँ साहेब, पूछा, का पूछा था? हम कहा था फोर लाइन पास करे रहे तो दादा ऊँट खरीदे रहे तो। साहेब, गुटखा दी? पान मसाला गुटखा है साहेब, ले। पहले जथा बरे आई, ओकर न्याय करे दे हमका, ओकर बाद बाद में समझा जाए, ठीक है? तो एके भरपाई के करे? साहेब, अब बनाई ले साहेब, का कोनो दिक्कत है का? अब मान ले, अब साहेब बन गया है, अब जाए में हो गया है साहेब, का कोनो दिक्कत है का? ये कहा था, ये पहले रास्ता ना रही। हाँ। कुछ ना रहा। पहले ना रही, तोसे पहले कहेन ना। अरे तो साहेब, अब पहले जमाने में कोलिये रहते, देखा था, बंद कर लेता। अब जमाने में जहाँ रास्ता ना रहे, जहाँ रास्ता ना रहे, वहाँ रास्ता हो जाती, कौन दिक्कत क्या है मैं? रस्तो बंद होई। कुल मिला साहेब, एक ही रास्ता ना देब बस। मतलब यार, का है बे, हियाँ जौन ना देब, ना देब करता। कोयारी माँ खेत अरे, हमरे साथे रहा थे ना यार। अच्छा, ई गढ़ई तो है यार। तो गढ़ई तो खेत है सरे। हाँ। अरे, हमरे साथ होए रहा थे ना। ये दादा के लिखावा यार, ये का हमका पहले तो का करी साहेब, बतावा इनके। साहेब, तू दो जने का चाहता, समझौता करबे कि लड़ाई झगड़ा करबे? हमका हिसाब बताओ, इसे करी। समझौता कर ले साहेब, हमका दोनों जने के बंद कर दे। माटी निकाले हैं, माटी निकाले हैं, खुद दे दे हमका 15-16 हजार, हम कर समझौते हुई। साहेब, इतना बतावा साहब, 15-16 हजार बताओ साहब, इतना। ये झोलवा वोलवा किस तरह लेके जा रहा था? नौवाना उवाना करत है का? नाही साहेब, ई मतलब आज जाए कपड़ा उपड़ा धोवे नहीं, कपड़ा ले साहेब ई। ये गुटका या अपन लगा ली था। केस कपड़ा पड़ा ले आई। साहब, धोवा जाए, नदी में सब धोवा जाए साहब, ये सब। ये सब धोए पाए है? हाँ, सारे नहीं के। का भाई सब इन भरे यहाँ? साहब, सब धोए, साहब, सब धोए दी साहब, ये सब। का कही साहब, अपन कुछ हो जाती हम कमाई कमाई धोए सब गाँव गाँव जाए। अरे तो तोहार ये नरक की जिंदगी पाई गया है तू अब। ये सब धोबे? धोबी हो गया है, वो उल्टा सीधा चीज सब लोग धोवत है। अरे तो का भाई, जब आदमी कमाए बिना का का करता है, हम तो कपड़े धोवत है, ये देखा था, नहीं कपड़ा धोवत है, गुटखा बेचत है, मेड़ काटत है। मेड़ काटत है तो है। ना साहब, मेड़ ना करता। पिचाली था भाई, ये बहुत खुरपिंची हैं। चले चल के साहब, कानून चार दबका पेला भाई साहब। साहब, साहब कहत ही। हाँ। बहेरी आम है साहब, अबकी आया खाए। कहो, चल जाए? साहब, चल पांडे जी? जाए, चल जाए। साहब, ये साहब, एक फाइनल कर दे बस, साहब, कोनो दिक्कत नहीं, कह दे कि बढ़ाई हाँ, तो ठीक है, जहाँ रास्ता रहा तो का कानून बदलाता है? हाँ? ये जौन कहिए उसे ओकर दुगना देब हम। ये कौनो रास्ता रहबे ना तिगुना मिले, तिगुना। डबल चापत हाँ। तिगुना मिले। ये कौनो रास्ता का काने में बतलाता, खुल्ला बतला है। काने में ना, साहब, हम कहते, साहब, हमार गाड़ी एक ही पकड़ी के हाथ छोड़वा दे, बस ये कहते, तू यार वही दिन हमार खोपड़ी खराब के, अब घामे मूड खराब होता चला, अब वहीं जाने रहे, अभी न हो गई। ना, का मार करवइया, का मेरे को सामने? नहीं, साहब देख ले कैसे रोबाता है। साहब, झगड़ा के लिए चला बहिन दोनों जने का। साहब कहते हो गए, मतलब फैसला का हो गए आज, ये कहते साहब। हाँ, तो ईमानदारी के तब करता हो। तो हमका वो बताए तो 15-16 हजार दे दे यहाँ पे। देबे, रास्ता ले खुद पैसा दे, नहीं तो कोनो पुराना रास्ता तो आ ना। साहब देखा था, ये भैंस कोरावत है, वो देखे क्या, तो साहब बताओ था 15-16 हजार। कुल मिला एक ही रास्ता भैंस एक ले जावे तू। ए, तो का हमका बेच के देबे, पड़ाऊ ना जौन होए। ना, बताओ था, वो भैंस कोरावत है, मान ले कुछ होए तो न होए सब। का होए? बताओ था। निकासन करबे का? निकासन नहीं, मान ले रस है, बस ओकर लइया के भर्ती करे, खुद हमें खर्च न लगे डिलीवरी के। बताओ था। तो पैसो देइहें कि ना, बतावा साहब, देवाई दे फिर। अब इनके घर में डिलीवरी है, सुनते यहाँ, इनके डिलीवरी हो जाए दे, निकासन बढ़ाई कर लें तो ओकरे बाद साहब, एक ही रास्ता मार के कंप्लीट करवा दे, बा कोनो दिक्कत नहीं हमका। इतने में तोका तसल्ली है कि नहीं? साहब, ये जान जाने कब्जा करता है मैं। अगर इतने में तसल्ली हो तो जितना ही मांगता है तुमके मेन बात साहब जानते हैं, जब पानी से खेत जोता कटवाए डावत है का सभी। कहो, खेत कटवावत है? ये साहब बताओ, मैं ट्रैक्टर अरे तो का साहब, हमार ट्रैक्टर वो रहत, हम कहीं काटे के। साहब, ड्राइवर का गुटखा दइहे, गुटखा दइहे। गुटखा लेके तो अपना घूमता खियावत है साहब, साहब, गुटखा दइहे, ओकरे बाद ट्रैक्टर यही समझा दइहे से मैं कहिए, बेड़े कार्य के क्या घुमाए जाए बढ़िया से। कौन गुटखा रहे हो ई? साहब, ये अटे पान जायका ले घूमत है। साहब, ई अच्छा, ये खाते का तू? खाए ना, ई नदी वाला है, मतलब, ई तिरवा लगा ली थे ना, बहुत मनई यहाँ से नहाए वहाए, तो बिचा गया साहब, धंधा पानी हो गया थोड़ा बहुत। अच्छा, गुटको ठीक होत है? लॉकडाउन। हाँ? है? गुटको बढ़िया होत है? हाँ साहब, बढ़िया होत है। चाहिए तुका? चेक करावा, वर्मा जी, गुटको चेक करबे, हाँ? एका चैनिया कहाँ गई? चेक करा पांड़े और निकाला रजिस्टर। हाँ। ओकर बाद इनके तुमके FIR दर्ज करा। अच्छा। जौन होए सब थाने में हो पाए, बहिया कुछ ना हो पाए, बहिया झगड़ा हो जाए, जानता है? हाँ। आगे बुलावा जाए थाने। हाँ, तो ये नहीं आओ, बस कर, तमाकू जिन दे, ये अकेले देखी पहले। साहब, हमका लगा नंबर 2 काम करत है ना, का है? नहीं साहब, नंबर 2 ना साहब, खा, कोनो दिक्कत ना, पैसे वैसे ना ले साहब आप। हाँ। अरे कितना भरे रहा बे, देख तो पहले। साहेब, ये नंबर 2 वाला काम कर रहा है। भाग। एका पहले तो छोड़ ना, पिचाली नहीं। एका खोल एका सब थाने लेके चलो तो। एका साहेब, एक दुई नंबर देख ले, एक दू ठे पूरा फाइल ले चलता है। एका तो चोरी बेचा था बे उ। बेचे के यार बाबू ना। बेचत ना, हमको लगा चोरी के माल आई। एहू खातिर एका चापा FIR लिखाई हो गई। नहीं यार साहेब। ये सब दुई नंबर काम है, दुई नंबर काम आटे। अब फिर चला ऐसे खाए, सूंघ के देखा जात नहीं, साहब, ठीक है ना? कौन नहीं पी जाला पानी? उठ जा, उठ जा, खाए तुम आए ही। ड्यूटी से भी आएगा है, कब कमाना है? चला ठीक है। साहब, एका माँ फैसला कर, फैसला होई चाहिए, आज नहीं रास्ता कट इनका सब जाने मेल ना काटा करें बस। काटम ना साहब, वो पैसे दे दे बस। अब बता कहाँ पैसा दे दी? कहाँ दे दी पैसा, बताओ, दादा, हुआ था तू। देख ले साहब, दे ही ना अबे, अबे। फिर जोतवाए लेब और का? ना भाई, साहब, हम बड़ा, बड़ा बैठ में गए, चड्ढी निकल गई। ड्राइवर का? हाँ, तुरंत ले चल। अरे, तुरंत, चल। दोनों मिले, दोनों पैसे ले चल। चला। चला। साहेब, साहेब, साहेब। खराब कर रखे हैं यहाँ। साहेब, कहाँ थे? साहेब। ये ना दे चाहता है रोज रोज। साहेब, कहाँ पे जाए दा गरीब मनई, साहेब का मतलब है, वहाँ जावे, वहीं फालतू देखता है साहेब, कपड़ा धोवे के देर होती है साहेब, जानता है, बहुत नहीं जानता है, गाहकी हमका गरीब मनई, आप भोसड़ी दुई नंबर के धंधा करता है, मरल लातन भाई तो ओका सही कह दे। ले चले ना थाने में। पहली का गरीब हैं, सारे फटा हाल में बन के आए हैं, सारे बतावा, इतना बड़ा धंधा क्यों करे? मांग रहा है, मानिक फेल कर दिया, यहाँ से चार दिन का लेंगे तो। अब? चला ठीक है। साहब, चाहे ठंडा उंडा पी ले, गर्मी लाग हो ज्यादा। चला, तोहार गर्मी हुईं झारी थी, हमरे गर्मी ना लागे। थनवा चला, फिर देखा ठंडा गरम कैसे होत है। तोका जौन कही समझे रहे, बस भूले जिन। हाँ, हाँ। पहुँच गया समय से। ये समझ लीजिए अपना, नहीं तो जान ले, फिर जाए हमरो तोहरो जाए। तो वह दे दे जौन मांगत है। घंटा ले लिया, बता, बता। कहाँ रे फुसुर फुसुर? तो हम साहब, साहब रुक जा, हम समझत है कुछ जने हम ना। सुना। तो हमार फायदो कौन है? पहले सुना। फायदा का है? तुम्हारा खेत हम अधिया बो बुझी के जौन होए का होते तू ज्यादा ले लिया, हम समझ लीजिए। तेल के चकरोट बढ़ाई ले, अधिया ले लेते। नहीं यार, ना बढ़ाओ यार, समझा कर, अब ले जाइए थाने में फालतू जान ले बेइज्जती होए, रिश्तेदारी मान ले चला जाए हो तो बेइज्जती होए, का मतलब सब कहीं देखा था, सब थाना कचहरी होई है। हम होस पे नहीं है, तो इन्होस पे नहीं जानता है, यही सुन। चला ठीक है फिर। साहेब, जा, हम सब साहेब, हम सब समझ ले, हम सब समझ ले साहेब। झगड़ा लड़ाई ना कर साहेब, जा अपने अपने घरे आप। का रमेश, मन विवाद ना होए? अब ना होए साहेब। अगर अब की भवा ना तो जान लग पेल पेल के ले चला थाने। ठीक है साहेब, जा। दोनों जने भरबे। लावा देबा कुछ तेले ओले कि ना बोलाया तो साहेब, चैनिया ना बंद किया है। अरे, चल, वो तो साहेब जाते हैं, वो साहेब 10 बजे हमारा खुल जाता है। शाम के 10 बजे बंद हो जाता है। रिश्वत ले बरे। हाँ, काला धन की जात ना। साहब, ठीक है साहब। पांड़े, पांड़े जी, पाए लागी। भैया खोल रहा। पहले पेट्रोल पहुँचा दे, हाँ। ठीक है साहब। चलते हैं साहब, पाए लागी। चलो। शर्मा जी के ना। हाँ, लेकिन आपस में विवाद न किया जाए। हाँ साहब, अब ना हो विवाद। साहब, हाँ, निकलो। साहब, जैसे हम का कहती, भाभी जी कपड़वा पड़वा हो दे जगह धोए के। हाँ, ठीक है, इन्हन तो कपड़वा मिलबे करे तो। आओ, आओ, पहुँच गए सामान।